सुनो, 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 सभी ग्रामवासियों को सूचित किया जाता है कि अपने भारत देश के पंजाब प्रांत में भारी बाढ़ आ चुकी है। वहाँ जीवन अस्त व्यस्त है। वहाँ पे हम लोगों की सहायता की आवश्यकता है। तो हम लोगों ने ये निष्कर्ष किया है कि ये ट्रैक्टर लेके जा रहे हैं और ट्रैक्टर में आप लोगों को जो भी देना हो दे दीजिए, हम वहाँ तक ले जाके पहुँचा देंगे। चावल, गेहूँ, आटा, पिसान, जोन्हरी, बजरी, तेल, सरसों, आलू, गोभी, भिंडी, मकई, जौन जौन होय, जेकरे पास जेतना होय, दइ सकत है। जरूरी नाहीं कि जादे दे, जेकरे जौन जुए जुहाय दइ दे। अबे हे सुखवा, ट्रैक्टरवा बंद कर दे। ससुर काहे बरे तेल फूके हा, हाँ? एक तो वैसे जात ही हम लोग सेवा भाव करे, हाँ? मार एक्सीलेटर धई धई के हुआँ निपोर देता है। पूरा डीजल ही फूक दे, पंजाब ना पहुँच पाओ। अरे इंजन गरमावत ही, कई दिन से खड़ा रहन, हाँ? तोहका का गरमाई तबई ना चली, हाँ? कई दिन से बारिश में खड़ा बाटे, चलत हइये ना, गरमवाई दे तनी। अबे इतना दूर चले के बा, खुदे चलत चलत गरम होइ जाई, रास्ता में रोक रोक ठंडवावे के पड़ी, समझे कि नाहीं? अरे के लेत बा ए? के आहो? के पंजाब वाला राहत सामान लेत बा? अरे छेदी काका, का लई आई हा? अरे गरुआ तो पहिले उतार, चोखनियाई बाद में करे। कलुआ, कलुआ, नीचे उतर, उतर। बड़के पापा ला और टाली में रखा। अरे छेदी काका, का ले आई रहा? अरे गोहूँ आ, 10 किलो है, का बताई, जवन बा दे दिन भैया, और का करी। ठीक बा, ठीक बा, ऐसे सबके सहायता करे जाए। हाँ, भगवान करे। अरे बनवारी भैया, तोहीं सब लेता है ना पंजाब वाला राहत सामग्री? हाँ, हाँ, मैं ले आए। और यादव जी का ले आया? हमका तो लागत मट्टी के तेल ले आया है। नाहीं यार, 4 लीटर सरसों के तेल है। का बताई, पहिले पता नहीं रहन, केहू बताए तो नहीं, अचानक तो लोग तैयार होइ गया, सब भूसा में बा, जवन बा तवन सब खाए बरे रसोइये में बा। का बताई, हला यह ले जा, नहीं अगर कल ले जा भियान उहान तो भूसा में निकाल दे। हाँ, का है, भूसा में जाए के पड़ी तो भैया नहाए वहाए के पड़ी, का बताई। लई आवा, जौने दे दे तौने खुशी मन से। चलत ही। अरे बनवारी भैया, कब चलाई होई? अबे रुका रहो यार, पूरे गांव से पहिले लई लेई सबकी, काउ तलहली करते हुआँ चल के का करबे? हाँ, चले के फायदा का है? हमका लोग के जितना मिल सके उतना लई चली, ताकि वहाँ बाँटी लोगन के, हाँ, दुख दर्द दूर होई उनका लोगन खाए पिए बरे। इंजन बंद कर दे कहत ही। पहिले न बताए होता, टाली लई आए के खड़ा कइ देई, हम मनई भर देतन सामान। टाली खड़ा रहे तो केहू ना पूछे, इंजन लगा रहे या स्टार्ट कइ देबा तनी तनी देर में ना, तो लोग सोचे जात हैं, जल्दी जल्दी दे दे, समझे? अरे के है हो? हम है, हम बनवारी। पहले है आधा कट्टा आलू पकड़ा तो। का कट्टा? अरे यार, ये बोरिवा पकड़ा और लादा, और का, मजाक जिन करब, गरुआत ही कब से। अरे बाप रे, गटई पिरात बाटे, मूड़ी दब गई। तोहका का इतना आलू, एक तो बारिश में वजन बा। अरे भैया धुन्नी लाल, खाली आलू ये मिली और कुछ नहीं मिली है? अरे यार, आलू हमरे घरे बहुत पैदा भई रही, रखे रहे सर भुइयां, सब सड़ी जात बा। ऐसा है, बढ़िया बढ़िया बेराय के लई आए, बाकी सब फेंक दिया। एकर लई जा, लई जा भैया, अरे के दे दे भैया, खाई के एकदम चुकाई दें। हाँ, बाकी और कुछ नहीं रहन, गेहूँ चाउर निकाले नहीं, भूसा म बा। तुहूँ एक दिन पहले गोहार लगा दिया होता कि अपन अपन निकाल के रखे रहा। हाँ, केहू मनई के ऐसे थोड़ी बाटे, सब भुसौले में बा। एक तो बारिश के सीजन में जितना हो खाए को उतना निकाला था। चला ठीक बा, चल बे सुखवा। बनवारी भैया, कहत ही ना, यहाँ रोडवा पे बहुत गर्दी बा, ट्रैक्टरवा वालन के तो कुछ समझते ना यहाँ यार नहन। अरे समझही, समझही, बस तई किनारे कइ के रेले रहो बस। सुखे काका थक जात बताया, हमका दे जा, हम चलाउब। नाही बे सुखवा, आराम कइ लेहे चले, नाही ई निपोर देई। अरे बस, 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 यह तंबू डेरा है, रोक दे, रोक दे। हाँ, इंजन बंद कर, इंजन बंद कर। अरे यार, का सरदार जी मेहरारून के तरह रोवत है यार? हाँ, आई गया ही ना हम। हाँ, तू टेंशन ना ले, बड़े बड़े बाढ़ के हम किनारे लगा दिए, तू चिंता मत करा, हम आई गया ही ना। हाँ, हम लोग यूपी वाले हैं। हाँ, शेर से लड़ जाए तो यार, पहाड़ खोद डाई दी। तू रोवा जिन, चिंता मत करा। काहे रोवत हा, बताओ पहले। ओए पाजी, मैं कह रहा सी, मेरा परिवार खो गया, मैं अकेला बचा सी। अरे यार सरदार जी, तू का यूपी वालेन के हल्के में लेहे यार? हाँ? अरे यार, हम सब एक ही देश के हई। अरे बड़ा शर्म आ रहा है पाजी, तुम यूपी वाले से मदद ले रही है। अरे यार सरदार, तू एकदम भाई बोका यहाँ का यार, हाँ? लंठा यहाँ का। अरे यूपी, एमपी, गुजरात, हाँ? राजस्थान, पंजाब बाद में है, पहले हम लोग भारतीय ही, भारत वाले हैं। हाँ, जाति, धर्म, भेदभाव, राज्य, भाषा अलग बात है, पहले हम लोग मनुष्य ही। हाँ, हमार लोगन के कर्म है एक दूसरे के सहायता करे, अगर अब ना सहायता करे तो धिक्कार है। हाँ, बतावा ले, पूरा देश विदेश के गेहूँ पंजाब के खात है, हाँ? आज पंजाब मुसीबत में आए, हाँ? तो जे हंसे चूतिया है। अरे हम अकेल नाहीं है, तू चिंता मत करा, हमरे पूरा गाँव आए बाटे, हाँ? अरे देखा पीछे रखे है राशन, हाँ, ये सरकारीवा है, बाकी अपने गाँव से पूरा मांग के ट्रैक्टर भर के लियाए है, पिकअप भर के, हाँ, सुखवा, कलुआ, छेदी काका, हाँ, पुन्नी लाल, हाँ, रमई, सोहन, मोहन, सबके लियाए है, पेलई, कंपेलू, सबके हुआ ही, हाँ, चारों कैती लगा दिए, हाँ, तू चिंता मत ले। बहुत लाख लाख शुक्रिया, तुम्हारा शुक्रिया कैसा अदा करूंगा तुम यूपी वालों का? अरे यार सरदार जी, फिर लंठई वाला बात करे। अरे यार, केतना बड़ी परेशानी होइ जाए, ओमे ई सब नहीं बोला जात। हाँ, और हम यूपी वाले है, हाँ, मदद में पहिले जाई थी, भले खुशियाँ में देर से जाई थी। हाँ, केहू दुखे में रहा तो पहिले फाट परी थी, समझा? हाँ, भले अगर नाच गाना होत बा, खुशियाँ होत बा तो हमें ना जाई चले, लेकिन केहू सामने वाला दुखे में बा, पहिले जाई थी। हाँ, तू चिंता मत करा, सब मनइन के लगा दे गाँव वालन के, हेर हेर के करही। हाँ, चिंता जिन करा। अला ला, एक बोतल पानी पिया। हाँ, तू क्या हो, चाहे जे हो, हाँ, पिया, खा पिया और चला झूरे, झूरे निकल चला, बढ़िया से आराम करा। और ओकरे बाद चिंता मत करा घरे दुआरे के। हाँ, हम लोग है, सरकार दे या न दे, लेकिन हम लोग है, मानवता अबे जिंदा बा। अरे बड़के पप्पा हो, नाव इधर लइ आवा, इधर, इधर झूरे में। हाँ, इधर आगे बा झूर बढ़िया से। हाँ, राहत शिविर लगा बा, सब लोगन के लइ आवा, उधर कहाँ मोड़े जाता है, इधर ले आवा। अरे हजरे, ई तो हमरे कलुआ के आवाज है, कहाँ से बोलत भाई? कुछ देखाते नहीं बे यार, पानी पानी। अरे बड़के पप्पा इधर ही। अरे हजरे, वाह बाटे। अच्छा बा भैया, तो देखाई गया। आवत ही, आवत ही। एक तो फोनो काम नहीं करत बाटे हियाँ, कैसे मनई एक दूसरे से संपर्क करे? अरे तू पचे काहे खड़ा है यार? आवा आपन आपन राशन ला, हाँ? सब एहमे क जौन है सूखा नाश्ता बा, समझा? पकावे उकावे के झंझट नहीं बा बनावे, समझा? हाँ, हम लोग गाँव वाले सोचा है कि हुआँ के चूल्हा चौका फूकी, हाँ? बाढ़ में मनई परेशान है, तो सब जौन बा खाद्य पदार्थ बा सूखा हुआ, खाए खाए जियो, आ चिंता मत करा, हाँ? उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश वाले अब जिंदा हैं, समझा? कल्लू। हाँ बड़के पप्पा। अरे सरदार हरन, भैया हरन के, हाँ, एक एक पाकिट और एक एक बोतल पानी दिया, सबके वितरण करा। अरे भूखा प्यासा है भैया हरन। ओए पाजी, इस पे तो प्रधानमंत्री और योगी जी का फोटो छपा रहे असी। क्या ये मदद योगी जी कर रही असी? अरे यार, तू समझत नहीं रहा का? खाली पंजाबे में ई सब समस्या बा, पूरा देशवा में बा भैया। अरे हाँ, अब कुछ दिन पहले हमरे प्रयागराज में बहुत बड़ी बाढ़ आई रही, जहाँ महाकुंभ लगा रहन, जानत हो कि नहीं? हाँ, हाँ पाजी, जान रही असी। हाँ, तो हुआँ के कुछ सामग्री बचा रहन, हाँ, तो सब पहचाने के आए, हाँ, तो वह हम कहा भैया, जहाँ काम आवे वहीं, समझा? तो ई सरकारी गोदाम में रहन है, हाँ, तो हम कहा भैया, जौन गाँव में बा राशन पानी, उहउ है, जौन गोदाम में बा सरकारी, उहउ। तो जितना पैकेट रहन, जौन सुरक्षित रहन, सब लेते आए भैया, खा पिया, खाए पिए वाला सामान है, एमे माख मलाल जिन करा, के भेजे बा, कहाँ से भेजे बा। हाँ, ये समझा कि रब भेजेन, भगवान भेजेन। हाँ, वाहे गुरु जी खालसा, वाहे गुरु जी फतेह। एक एक पैकेट, एक एक बोतल पानी लइ लेत जा सब केहू, और जात जा अपने अपने टेंट में। और सुना भैया हरन, पहिले से विनती कइ देत है, एक टेंट में जय मनई होइ सके तय मनई करो, काहे कि सब केहू टेंट आँटि जाए चाहिए। हाँ, हाँ भैया हरन, काहे कि यह दुख के घड़ी में सब केहू तोहूँ लोग एडजस्ट करत जा भैया हरन। हाँ, काहे कि हियाँ के सरकार जौन तू लोग चुने रहे, उ तो गायब होइ गई बा। और वही के चलते ई बाढ़ आए बा भैया रे। जब पानी विशेषज्ञ कहे से कि भैया, हाँ, एक महीना पहले न बोल दे रहन कि फाटक खोल दे डैम के, चला जाए पानी हरियाणा और राजस्थान, हाँ, तो यहाँ के सरकार जौन बा, वो कहत नहीं हम अपन हिस्सा के पानी दूसरे के पार्टी वाले सरकार के न देबै। तो भैया अरे वही पानी है जौन बा, बाढ़ गवा इकट्ठा, लई डूबा पंजाब के। भैया हरे राजनीतिक नेता जौन है, आपसी लड़ाई में निर्दोष जनता के मार डान भैया हरे, मार डान भैया हरे। अब आवे तो इन्हन सारेन के छोड़ा जिन, नेता न कोरे घरे, समझा कि नहीं? अब फोटो खिंचवावा यहीं जब बाढ़ धीमा हो जाई। हाँ भैया हरे, सेना का जवान लगा बाटे पूरा। हाँ, चला भैया चला। आजादी के बाद अंग्रेजों ने हमें लूटा, बंटवारा करके मारा लूटा पंजाब के लोगों को, और अब नेताओं ने पंजाब के लोगों को मार रहे हैं। बताइए। ओ पाजी, कोई भी पंजाबियों को मदद नहीं करता। लेकिन पंजाब और पंजाबी सारे दुनिया के मदद करत हैं। बिना धर्म, जाति, भाषा, हाँ, बिना राज्य पूछे, हाँ, गुरुद्वारा में फ्री में खाना खियावत है, हाँ, कैसे भुलाई जाई बतावा ला? जे सारी दुनिया के पेट भरे से आज उहे पंजाब के पेट भरे भरे केहू नहीं आगे आवत बा। ओए रब करे यूपी वाले फले फूले, हाँ, कोई जहाँ नहीं सुनता, यूपी वाले सुने। बताओ, हम यूपी वाले को नकारा बोलते हैं। ए ओए ओए, फोटो खिंचवाने वाले मदद नहीं करते हैं। बताओ, इनसे हमारा कोई लेना देना नहीं है, फिर भी ये पाजी हमारे मदद के लिए आए पंजाब में। बताओ, ओ रब करे इनका धंधा फूले फले, रब इनको परिवार को खुशहाली रखे। अरे पाजी, आप भी आइए। ओए पाजी, मैं पंजाब पुलिस हैंगा। अरे तो पैंटवा तोहार कहाँ गवा? ओए पाजी, तू उसी फिकर ना कर, यो पैंट के भीग गया था, बहुत परेशानी हो रहे थे लोगों को बचाने में। ऐसा है पुलिस महोदय, बहुत तू आपन मेहनत करा है, काम करा, तुहूँ आपन हिस्सा के ला, टेंटे में जाए के आराम करा, ओकरे बाद ड्यूटी चालू करा। हाँ। आपने हमारे मदद के लिए पंजाब आए, हाँ, रब करे आपके जिंदगी खुशहाल रखे। अरे बस वही भगवाने भेजे ने हमका लोग के, हाँ, और का, इंसान इंसान के देखे नहीं चाहत भैया। अरे हाँ, बस इंसान पे भरोसा मत करा, भगवान पे भरोसा करा, भगवान ही सबके भेजत हैं, हाँ, कौनो न कौनो रूप में। वैसे का बात कही, पंजाब पुलिस महोदय, गांव के सबसे निकम्मा नकारा लोग दुन्नो जने हई। हाँ, अब जैसे सुने हैं कि पंजाब में मुसीबत पड़ी बा, ये समझ ल, हाँ, पड़ोसी के ट्रैक्टर लेके, हाँ, पूरे गांव के राशन इकट्ठा करे, जे जवन देहे हाथ गोड़ जोड़ के लई आवा गवा है, का करे जाए। बड़के पप्पा, हियाँ इनका लोग के बांट दा, चला देखी। हाँ, कहूँ पानी उनी में केहू छूटा छटत ना होई। अरे, इतना आबादी बा, पूरा लोग नहीं आ पाए, समझा?